आशु, हया हो? हाँ भैया, है तो यार, का भाई? मर्दे चरवाहवा गइल बा बगिया में, वो बकरी चरावे। अच्छा। यार, आजकल साला हमार एक एक बकरी गायब कर देत हवे। ये यार, वो बकरिया लागत बेच देत बा। हमहू तो ऐसे लागत। कहत रहा जो सियार उठाए ले गए। अरे यार, इतना सियार उठा ले जात है? चला तो रोज एक गायब होता है। पर डे यार। तब यार, पक्का उठा यार, हमार 1.5 लाख के चूना लगाए दे। राम, तब यार पक्का चोरी करता। चल देखी तो। चला, आज देखी। चल देखिए, मोमो से फरवा कि नहीं? चल। हे उठेला बदरा हो, उठेला बदरा, हमरे नैहरे के हो। अखिया नींद में भारी, राजाऊ कहाँ रहा? ई कुल का यार, तू आज चलता है बकरी देखे, तू गाना गावत है, बहुत बेकार अरे आदमी। का करी मर्दे, हाँ जिंदगी में का बाटे। हाँ। अरे कवन सवतिया तोहर मरले बा मतिया हो। रुका तो। का भइलो? ओहो, अउ चरवाहवा या बैठा बा का? लागत बा हमका वहीं बैठा बा यार। चल जा देखी जाए का? चल देखी तो। ससुरवा छेड़िए ना दिखाते, हाँ? वो कहाँ बैठा बा, छेड़िए कहाँ है? छेड़िए यार, तू कहा था वो फिर लागत बेच दी सारा। कहाँ कुल त ना बेच दी, हाँ। सार हुआँ उतना दूर पन्निया में जाके बैठा बा। पन्निया में बैठा बा। और चला देखी जाए तो। हाँ, चला देखी तो। अरे, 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 जा यार, जा यार। तू का करे लिया चल यार। बे यार, मरबा गोड़ हाथ तूर देबा, कुछ ना है। तूरा तू तूरत है भाई। सबेरहिन सबेरहिन लगाए इतना ले, यहाँ का मर्दे? यार, पियत ना है आज यार। हाँ। चला ठीक। हाँ। इहे एक तो बकरी दिखा दे यार। हाँ यार, मर्दे। हाँ यार। और कुल कहाँ गई हो? कुल कहाँ की है यार? बेच त ना लिहिस का? लागत बा, त है रे। अरे, तो इहो भागत बिया। भाई डर के मारा भागत बिया, देखी। आवा चला, देखी जाए इसे। आवा चला। का बे? ए? तो वहाँ को मर दे। बाबू साहब नमस्ते। और ठीक बाटा? हाँ, ठीक है, का करत है? बस बाबू साहब, ये इतनी दुनिया का है। बस ऐसे हम कहें चली देखी आई तो का करता है। बकरिया कहाँ गई, बकरिया? हाँ भैया। बकरिया भैया। ई के या, यहाँ आए बा? हैं? ई के या, इनका ना चाहिए। अरे, हमार दोस्त है आटे हुए। तोहार दोस्त है, मुंबई से मालिक बना रहा है? हैं? ई मालिक बना रहा है? अरे, जैसे हम मालिक, वैसे वो हमार। अच्छा, यानी आरी बगल इलाके जितना जने हैं, सब तोहरे साथ इलाका के ना हो, वो हमार बहुत बड़ा दोस्त है भैया। इनका बहुत बड़ा दोस्त है हम एकदम। हम इनका देखे रहे ने, वीडियो बनावत रहे एक जगह ही। अरे, वीडियो बनावत रहत का भय, उससे का भय? हाँ, बताओ, बकरिया हमार वह चरती हैं, देखा, एक, दो, 5, 10, 12 ठिए हैं। अरे यार। हाँ, गिनमावत बा भैया। मार डारे यार, दे, मार, सटियाई के बा का, हैं? हैं? और राजू साहब बताइ देत है कि इधर ये मारे ना। हाँ, बकरी चरावत है तोहार, इनके गुलामी और का लेके चरावत है बकरिया? बकरिया देख ले, हाँ। इनके गिना, देखा, 10, 12, 15, 18। हाँ, इनके गिना, मान लिया। एक ही देखा, या देखा, गुलरी पेड़ पे, एक ही डारी चढ़ी बा, एक ही डारी चढ़ी बा। बाबू साहब, बाबू साहब, इनका रोक लिया। पागल हुए यार। उहे तो हमहू सोचे ई आमे के पेड़ होबे न करे, गुलरी पेड़ होबे न करे, होए आमे के पेड़। आमे के पेड़ या मर्दे, एका गुलर लौकता का? और वही देखा था, एक उल्टा और बोलत बा, काल बकरी पेड़ बाबू साहब, इनका समझाइ लिया, अब ना तोहरे हुरमतिया उतारब हम। हमार हुरमतिया ससुर उतर गई, और कहाँ गुलरिया पे, गुलरी पेड़, बाबू साहब, तू गुलरी पेड़ लौकता का? तू समझदार में नहीं है, वो सब देखने पे ही देखा, ये पिया लटका बा, या देखा, देखा, लाल लाल, या। उ बकरी तोहके लौका है का है? राजू, तोहरे सब मरते यहाँ जब से आए हैं यार। मरिए न तो गरिया पहले ही बतावा। का हम तोहार बकरिया बेच ले हई? बेच लेबे की, का हो गयो? का हो गई तब? अच्छा, ये अरे, अच्छा, गिने देखा, 10, 12, 15, 20, 25। गिनाई गिनत बा यार। अरे, तो 10, 15, 20 ही कौन गिनती है, मर्द? पी ले बा भाई। पिए हुए ना है ई। हाँ, लागत बा। देखा कहाँ शीशी उशी बा। हाँ, गिलास में हम ना पिए, ये का ध्यान दिया। गिलास में तू ही पिए यार। गिलास देखा, पचका उ 6 महीना पुरान है। तोहार नाम लिखा वही पे। हमार नाम ना लिखा बा। ला नहीं है, मुर्गो मछली खाए भी पता नहीं देखा खाए। ससुरवा हमका लागत छेड़ी एक एक ठी गायब कई के ये करता है। ई देख ले बाबू साहब, 6 महीना खवाया ही। हैं? ई 6 महीना खवाया। अरे ससुरवा, इतना जोर चिर्री पड़ती बा, धूप होत बा, सुखाए न जाए, हमें चला है। बाबू साहब, बोला ना, बाबू साहब, बोला ना, ना, हम जान लो तो हम ये देखा। मार दे भाई। ए, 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 ये का भगा हो? का भगा है? मार डाल, हमरे दोस्तों को मार डाल। मार डाल। ये का भगा हो? कहाँ पकड़ कर? चरवाहा है, बकरी हम चराई ना। हमार तनख्वाह हमार कुल बकरी बेच द्या, तनख्वाह लेगा है। तनख्वाह दे, हम चला जाब। बकरिया कहाँ बेचे? एके बकरिया बेचे ना, गिन ले, ये बाटी तोहार। और जौन एक थी रोज गायब भाई। तू लिस्ट देखावा हमें आपन। हैं? लिस्ट देखावा, तोहरे कई बकरी हैं। और लिस्ट लेके सारे उधम जंगल में टहरत है। जंगल में तो गिनी न पावत है, हम करी का? हैं? हम का करी? तोर ज्यादा लंबी आँखी है भैया का? रे, तुमका नहीं देखात बाटे? हैं? बाबू साहब, इनका कह दा कॉलर छोड़ दे इज्जत से। ये का? देख लिया। ते हमार चरवाहा होई के ते हमरे ऊपर हाथ उठावत है, हैं? नहीं, तू जानता हम भिखारी है। यार भाई, ब्रिजेश से कह, मार भगाई दे, ऐसा चरवाहा। देखा, पहले मार ए, देखा, हो, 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 हो। छोड़, छोड़, छोड़। अरे राम। बाबू साहब। ए भैया, एक अरे भैया, हम जात ही है भैया। ये हमका सार चरवाहा लगा ले, ले। सार चरवाहा का तेल ले सार। एका भैया जानता है। हाँ, हाँ। इधरे नहीं, भैया, हमका बान्हा ना, हम बताए देत है। एका मारा बान्हा ना। नहीं, मारा बान्हा, बान्हा ना पेड़े ओड़े। यही पेड़, यही पेड़ हम ये तो हम उखाड़ लइया। अरे भाई, तो बहुत जंगराई तो भैया। ये तो हम उखाड़ लइया। एका ते मार तो तुमका बहुत गिराए के मारे। अरे, मार तो भाई, मार। अरे। मार पिछुआ तो, मार सारे के। मार लाल कह दे, मार, पिछुआ मार, पिछुआ लाल कह दी का? उसे न मार, मर जाए। अरे यार, बहुत लाग गया यार। मार। इल्जाम लाग जाए। मार दो चार लात तो। अरे बाबू साहब, बचा ले बाबू साहब। अरे बाबू साहब, तोहरे मार सारे के पिटिए में। बाबू साहब, तोहरे गोड़े गिर पड़े। अब छेड़िए न बेचबी? अब कब हम बेचे बाबू साहब? के का, कहाँ बेचत रहे? उन्हें ब्रिजेश के मलकिन आए रही हैं। उन्हें कहीं भैया एक छेड़ी हमका दे दे। वो काव करी हैं? वो जो नहीं कहीं भैया हमरे दूध दही नाई ना। बच्चा माठा मरी है का? माठा ना मरी है। वो मन के माठा खुले बा। तो कहीं भैया दूधवा जौन बा बकरिया के पियावे के बा। और रुपयवा काव करे तय कुल बेच के? और ब्रिजेश जौन बाटे चिकनगुनिया बुखार होई बा। चिकनगुनिया कौन बुखार होई? गुनिया चिकन। गुनिया चिकन कौन बुखार? पहले एमे छोड़ावा ना, हम बोल ना पाई। हैं? अच्छा, छोड़, एमे छोड़ावा। गुनिया चिकन बुखार होई बा ब्रिजेश भैया के। अच्छा। वही ताई छगड़िया दे दे ना। और ओकरे बाद कहीं भैया ठीक बाटे, पैसवा वैसवा। हम कहें पैसवा जा, बहिनी तू 6 महीना के उधारे दे दे। नहीं यार, झूठ बोला, पैसा लेके दारू पिए था। मोबाइलिया ना है ना, मोबाइल ले यहाँ। हाँ, मोबाइल ले। ला मोबाइल बात कराई। ले। 559966 डबल के अंक भा 13? ई पागल हो गए यार, 10 अंक का नंबर होता है, 13-14 करता भाई। कहाँ 13-14 लगा होता है? हेलो, ब्रिजेश के मलकिन बोलत या? अच्छा बहिनी, हे ले बतलाई ले, ब्रिजेश नहीं से मारत, हाँ, हम कर ले बतलाई ले, बतलाई ले, सही बात है कि नहीं? हेलो, हाँ भाभी, ई तोहसे बकरी बेचे बा? या का थई बेचे बा? पैसवा दीस कि नाय? पैसवा दिहु कि नाय? ई पागल हो गया दिखता। ये का उखाड़ के अब ही तोड़ दे भड़वा गोड़ा तोहार। अच्छा पहले बताओ, पैसवा वैसवा दिहु कि नाय का? पहले पूछ ले इज्जत से। इज्जत से पूछा था। हाँ, पूछा। पैसवा कुल दे हैं, पैसवा का किया? भागा। अरे यार। तो यार चूना लगाई चला गया। अरे यार। अब का होए? तोहरे भरोसे यार हम चरवाहा जौन जौन रख यार दे, भाई। तोहरे कहे पोका हम रखे रहन, कहे बड़ा शरीफ आदमी है मर्दे। यार लागत हमका उसे रहा है। हैं? बहुत उसे लागत रहा है। कहे गरीब आदमी है, हाँ। रख दे, गरीब आदमी देखत है, ये मुआए दे तब बतावा। अब हम चार बकरी गिन के बची हैं बस। और चल बकरी तो गिन ली तो है कि नहीं? बताओ तनी बकरी रही बेच डरा, कहियो हमहू बेच डरा। हाँ यार, नहीं, ये देखा, ये एक, दो, तीन, दू ठी महतारी, दू ठी बच्चा। बस। तब अब काम बन जाए। 10 बकरी सार बेच ले। अब एक अभियान से तू चरोगे। हम बकरी चराई? अरे राजू, हमारे इतना अरे यार, तार जिगरी दोस्त है हम। हैं? तार जिगरी दोस्त। दोस्त है तो जौन हमार घटवा लगवाए है, तार घटवा लगाई। अरे यार, घाटा करी। तो हम काव करी? अब ओका तू झेला ना। हम भैया बकरी 1.5 लाख रुपया दे, हम इतना 1.5 लाख का हमार नुकसान करवाए हवा। भाई, तहार दोस्ती ठीक ना लागत हमका। का ठीक ना लागत भाई? यस दोस्ती होत है? दोस्ती यस ना होत कि हमार तू मूड़ा काट दे। मूड़ा काट दे? पहले कहे भैया गरीब आदमी ओका रख दे, दुई पैसा लागत हमका कमाए भैया गरीब रहा, हम का करी, हमका रात गोड़ ओड़े गिरत रहा था, हम का करी तब ओका। अच्छा ठीक बा, छेड़ी पकड़ा, लेके चला घरे मेरे बांधे। यार तू बहुत बेकार आदमी है यार। का बेकार आदमी है? हम छेड़ी बांधब? पहले राजा मनई के बेटवा हम। हाँ। हैं? हमार बाप कुवैत कमात है। हैं? हवाई जहाज से जात हैं, हम एक दिन बैठा रहे हैं। अच्छा। और का? तो वो जो तू हवाई जहाज कबो देखे यहाँ? नाही देखे, नाही भैया, तू तो देखे तब तो हम बकरी चराई तहार। हैं? बताई दिया। तो काहे ओके रख ले, हाँ? अरे यार, जा, जा। बकरी 1.5 लाख रुपया ले ली है राजू। हे ला आईफोन ले है, उतना लगे। देखिए आईफोन देखा? होता है। 2.5 लाख का आईफोन ले है, आईफोन 13 प्रो। ले ले, वो ढाई ले। चला ठीक बा। हाँ। ठीक बा, फिर भाई नुकसान तो हमार बहुत करवाए है। यार, हम मोबाइल क्या? 1.5 लाख रुपया का मोबाइल ये देत रहे ना हम। ये कहा था नुकसान? अच्छा ठीक बा भाई, उहे दे दे, बहुत भाई, भाई, कुछ ना मिले, तू बहुत बेकार है यार। ना, ना भाई, दे दे भाई, अब हमसे तोसे मार हो भाई, जाए। बहुत दिक्कत हो जाए, कम से कम हम आपन व्यापारवा फिर से शुरू कर देब तो। ठीक बा, कोनो बढ़िया चरवाहा रख ली अपने लगे से। हाँ, ठीक बा। ठीक बोला। अच्छा ठीक भाई, भाई चलते ही भाई, हम माफ करा भाई, ठीक बा भाई, तोहरी हम माफ है। दोस्त भाई, हम रखा प्रणाम। अरे भाई, माफ करा, तू हमका गोड़ न धरा। ठीक बा भाई, जा भाई, माफ करते, माफ करा भाई। ठीक बा, जा भाई। भाई, हम जात है, बहुत बेकार आदमी।